जिंदगी झंड है, तब्बो घमंड है। साला, अगर यस जाने होइत कि विवाहित जीवन में इतना समस्या है, तो बियाहवे न किहे होइत। लइ लीत एक ठो डफली और खझड़ी, उहे बजाइत, राम नाम की लूट है भैया, लूट सके सो लूट हो। अंत काल पछताएगा तू जब तन जइहैं छूट हो। पूरे संसार के समस्या हमरे पीछे हाथ धोए के परी है। अब तोहरन से काव बताई भैया, मेहरारू मेकअप करे तो खर्चा नाहीं बर्दाश्त होत है, और मेकअप ना करे तो मेहरारू नाहीं बर्दाश्त होत ही। का करी, कुछ समझी में नाहीं आवत है। यह देख मिला आवत है। का भय बड़के बप्पा? एक बात बताई कल्लू? एक नाई, दुई बताओ। धोखा मिला जब प्यार में, जिंदगी में उदासी छा गई। सोचा था छोड़ देंगे इस राह को, मोहल्ले में दूसरी आ गई। अब काव बताई कल्लू भैया, समस्या हमरे पीछे हाथ धोए के परी है। देखो, एक तो अबहीं बड़की अम्मा का नाई झेल पौते हो, वन्ने झेल लइ जात हो तो पुरबहा काकी का नाई झेल पौते हो। अब कहूँ समस्या का लपेटा में लइ लिहो ना, अरे तो तुहे मरन छुट्टी है। चुप बे, चुप। समस्या कौनो मेहरारू के नाव नाई हुए, समस्या मने प्रॉब्लम, परेशानी। तोरे हरदम आशिकी के भूत सवार रहत है। ऐसा है, हम हियाँ तोहार बकवास सुने नाई आहन। कल हियाँ वाला हम्मे 20 रुपया दियो, हम जाई। उहे तो नाई है, जिंदगी में सब कुछ है, बस रुपया नाई है। जिंदगी में कुछु ना रहे तो चली, जिंदगी ना रहे तब्बो चली, लेकिन रुपया होवे के चाही। देखो कल्लू, तोहरही सिद्धांत पर चलित है। अपने कहत हो, जिसका लेना कभी न देना, क्या फिर जग में आना है। अगर सीधी अंगुरी से घी ना निकरे ना, तो टेढ़ा करे के परत है। वही मेर, अगर पैसा नाई दिहो ना, तो बड़की अम्मा का हम रिकॉर्डिंग सुनाई देब, जवन हमरे मोबाइल से पुरबहा से बतुआन हो। आटा को पीस कर कभी मैदा नहीं हुआ, जो कलुआ को झुका दे, ऐसा माई का लाल अभी तक धरती पर पैदा नहीं हुआ। अरे यार, अब मजाकौ न करी। एक तो इतना दिन गिरा है तोहार, लड़कन से उधार लेके गर्ज चलावत हो, और ऊपर से मजाक करत हो, शर्म नाई लागत है। जे किहा शर्म, जेकर फाट करम। और रही बात मजाक के ना, तो सुखवा का मारेन एक थप्पड़ खींच के। कहिस, "बनवारी भैया, मजाक में मारे हो कि गुस्सा में?" हम कहेन, "गुस्सा में।" तब कहत है, "तब ठीक है, काहे से मजाक हमें बिल्कुल नहीं पसंद है।" ये जब तुम खीसे बघारते हो ना, तो हमारा खुनवा खौल जाता है। हे भैया, अब दिन गिरा है तो चाहे जवन कहो, किसी जमाने में हम भी अमीर हुआ करते थे। अच्छा, फिर? फिर होई गए शादी, लाग गए वाट, फाट गए। काव? किस्मत। नाई तो हमहू पहले शेर नाई, बब्बर शेर रहन, बब्बर शेर। धसेव नाई बड़के बप्पा, अरे दिन गिरा रहा, हमसे बताए होतेव। अब कवन मेर बताई, लैला लैला चिल्लाई कुर्ता फाड़ के, तब्बे तू जान पइबो कि बड़के बप्पा परेशानी में है। तो बताओ, आइडिया बताई पैसा कमाए के। अरे पैसा मिले तो हम 302 कई दी। अरे नास भय, भगवान मनई के जन्म दीन है कुछ नीक करे का, 302 और 303 करे का नाई। अच्छा, अच्छा। तू निकार लियो ट्रैक्टर और खेती बाड़ी जोतो, बोओ, गन्ना ढो, बहुत काम रही। पता है, 10 लाख रुपया लागी, बाप दादा सात पुश्त नहीं देखे हैं। और जवन मेर महंगाई है, हमें तो लागत है अबहीं तीन चार पुश्त नहीं देखिहैं। अरे ऐसा है तो जो निकार लियो ना, तो दबाई के जोतो खेत। अरे दबाए के जोते टैरवा नाई घिस जाई? अरे नास भय, दबाए के जोते के मतलब ढेर जोतो। और ट्रैक्टर कैसे लियो, आइडिया हम बताइत है। 8-10 लाख खर्चा करे कौनो जरूरत नाई है। एक ठो ले लियो 10,000 के बंदूक। ट्रैक्टर खरीदे के बाद जहाँ काउंटर पर 10 लाख धरे के परत है, उहे बंदूक धइ दिहो। हे भैया, बाप दादा गरीबी काट के चला गए, गरीबी हमहू काट लेब, लेकिन ई डकैती और छिनैती हमसे ना होइ पाई। ईमानदारी के 10 रुपया बेईमानी के 1000 रुपये के बराबर है। जवन सुकून ईमानदारी के 10 रुपया में है, उ बेईमानी के 1000 रुपया में नाई मिली। इहे कुल आइडिया दियत हो भैया हम्मे। तुहू तो ऐसे फटहा फटहा आइडिया हम्मे दिहे रहेव। कहन फुलगेनवा का पटावे कौनो आइडिया बताओ, तब तू कहे ओकरे घर मा मैच खेलो और बाल साध के मारो ओकरे घर मा जाए। ऐसे करत करत ऊ तुहसे पट जाई। 3 साल ओकरे चक्कर मा मैच खेलन हम, और ऊ वह लड़का से सेट होई गई जौन हमेशा बाल लावे जात रहा। अरे अब नाच ना आवे तो कहो अंगनवे टेढ़ है, करत धरत अपना ना बने तो बेजा बनवारी के। कुल बन बनाई जाए तो भुलाई जात हो, कहबो इत्तेफाक रहा, और बिगड़ जाए तो कहबो कुल गलती तोहार है। चलो मोटा मोटी मान लिहन कि तोहार मूड़ पिरात है, तू गयो डॉक्टर हियाँ दवाई लावे, डॉक्टर दवाई दे दिहिस, और तू दवाई बिना निकोले, बिना खोखा में से निकारे, वैसे सोझे खाए लियो, तो वहमा डॉक्टर के बेजा है? भगवान रत्ती भर के दिमाग दिहे हैं, कुछ सोच समझ के करे होतो। बाल मारत रहो तो बाल अपने उठावे जाए के रहा, कौनो लड़का का नाई भेजे के रहा। और सुनो, शादी बियाह नाई भय है तो सुकून मा हयो, पैसा कमाओ पैसा, और अमीर बनो। अमीरन के शादी होत है तो वे जात हिन गोवा, स्विट्जरलैंड, बैंकॉक, मलेशिया। और जब हमरन के शादी होत है तो घर वाले भेज देत हैं जय माँ वैष्णो देवी, कहत हैं जाओ अपने रक्षा के बिनती कइ आओ माता जी से। सहिए कहत हो बड़के बप्पा, जितना बेकार तू हो उतना बेकार तोहार बतिया नाई है। सुन, एक ठू बात जान पाए है? नाही तो, का भय? अरे गौवा भरे मा चुरत है। काव? फुलगेनवा चिल्लान, और ओकरे बप्पा तीन चार लड़कन का धई के कूट दिहिन। बाद मा पता पाइन कि उ तो कौनो टायर फेंके रहा, फुलगेनवा सांप जान के चिल्लान रही। उ सार ओकर बपवा बहुते हरामी है, एकदम असली वाला। मने कौआ कान लिहे जाए, केहू कह दिए तो दौड़ाई लियो कौआ का, पहले टोइहाओ ना आपन कान है कि नाई है। हाँ तब का। अरे हमरे पाले परी है ना तो लोटाई लोटाई मारब। नाई मारित है, सोचित है जाए दियो। अरे हाँ, जीत पैबे नाई करब। अरे नाही यार, उ बात नाई है, सोचित है माछी मार के फांसी के लिए। हाँ सही कहत है, सही नाई घंटा कहित है। जहिया दिमाग खराब है उनका हाल खराब हो जाई। देखो कल्लू, हित मनई हो तो तुहे समझाइत है, ओकरे किनारे न जायो। ओकरे एक्कौ हाथ भरक नाई हो, एक हाथ मारी तो नौ घुमड़ैया खाबो। कल्लू हाथ और जूता लात से नाई मरते, कल्लू मारत है दिमाग से। हम लइके भाग जाब फुलगेना का। अच्छा, और फुलगेनवा इनकार कइ दिए तो? इनकार नाई करी, पूछे रहेन, बातचीत होई गए है। और ओकर बपवा ओकर टकली कराई दिए तो भागे का छोड़ो, घर के बहरे कदम नाई रखिहैं। तू ओकर चिंता ना करो, हम आर्टिफिशियल लगवाए लेब। आर्टिफिशियल इतना गजब लागत है ना, ओकरे आगे ओरिजिनलो फेल है। ई आर्टिफिशियल का होए? इहे जान लियो, कौनो चीज ओरिजिनल होए, ओकर कॉपी डुप्लीकेट बनाए दियो, तो ऊ होई गए आर्टिफिशियल। जेहमा सबसे आगे है चाइना। ये चाइना वालन की माँ की आँख, वो तो सबके होत है। गड़बड़ होई गए, बात न पकड़ो भैया, जब आने हुए फिसल जात है। वैसे बड़के बप्पा मजा आए जात है यार, और जब तू मुँह बनाए रहत हो ना तो बहुते खूबसूरत लागत हो, हंसी लागत है।